हाँ साहब। सिलेंडर कहाँ से लेके आए बे? उधर से तार भरा है। तुम सारे भारी में हमसे तो उठता ही नहीं है। अरे चुठवा अब तो कहे बाबू साइकिल खरीद ले होता। अरे ए बचुआ, अरे हाँ। हमार पकड़ लेता। अरे कहाँ घूमत रहत हन, रच बान्हना ओन्हना बनाई दे, तबो ठीक है। अब वहीं एक ठे बुढ़वा है, लौटे कौन मुँह से बरबर बरबर लगाए, कुल पैरा दुआरे पर छुतरान है बान्हई के। उबियाई गए हैं मन से धूप से। हरदम उहे घूमे वाली उनके चौराहा। पैरा बान्हे दुआरे भरम छतरान है। इतना सरसई काटे, ओका लइया है, कैसो कैसो बन्हना बना के धोए के धरे। का बताई है? का होए ई? बन्हना बनवे जात है बाबू, सरसइये बान्हे के। अच्छा, ऐ ससुरवा कहाँ चला जात, हमरे कुछ समझ ना आए, तो मार पतो बतावत, सारी दुपहरिया खट खट आवे, बन्हना बान्हे, कम से कम दुई बन्हना बनवाए दे, तो नाई ठीक बा। सरवा कहाँ चला गा? का जानी कहाँ गए हैं, सबेरो से नाई पता है बाबू हो। हाँ। बैठा। बताओ, अब हमारी है गोड़वा पकड़ लेता दुलहिन का, बताई, बैठी नाई पाई, एक जनता ही हो। बैठे बाबू, पानी वानी पी ले। पानी? हाँ। पानी अब का बताई, अब सरसों कुल झुरान चली जात बा, सरवा आई हो। उतने ढोक लाग गांजे बाबू बांधे। ठीक है, तो बाबू, दुलहिन। बाबू। हाँ। आज बाबू ले जाता गैसिये भराई देते। गैस? हाँ, सब नंबर लगाए हैं, तू ले जा। अरे, तो का ससुरवा के बताई दे, तू गैसिया लेके चला जात, का बताई, बुढ़ाई दाई हमका अटक के मारे के लखत बा। हमरे कुछ समझ में ना आवत है, कहाँ बा गैसिया? गैसिया घर में बाटे बाबू, वो नाई सुन। छोड़ा, छोड़ा, जा लेता हुआ गैसिया, हम भराई देता ही कबड़ा दिन। मगर कही दू के पैसा दे दे, हमार मन का जो मिठाई है, नहीं करता भी पतो। मत अब ओकर कहा न मानत, केकर कहा मानब, मगर सरवा हम ही बेटा ना सब परेशान। बताई, बाबू कैसे लेके जाइहे? बाबू? हाँ। ले, गैसिया लेके जा, भराई ले आवा सब। का बताई? चला ठीक है, जात ही, जात ही भराई के लेके आऊ। हाँ, अरे दुलहिनिया बड़ा भारी बे, हमसे तो उठता ही नहीं ने। अरे चुठवा अब तो कहे बाबू साइकिल खरीद ले होता। अरे साइकिल का बताई दुलहिन, हमरे तो कुछ तो समझ डंडवा दे, डंडवा दे, नहीं तो हम तो गिर पड़बई। जा बाबू, धीरे धीरे भराई। अरे का बताई, जमन जमाना आई गा है, बतावा। अब हमका आराम करे चाही, हमका बतावा। कमन दिन देखे के पड़त बा यही बुढ़ौती में, बतावा हमका का करे के बा, झेले के पड़त बा। मगर हमार पतोह अगर लइहा बहुत खुशी होए, हमार बाबू गैस सिलेंडर भराई के लइहा ये। नीचे से सवेर खड़ा है, ट्रैक्टर लहर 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 आँख खोटाई। बहुत तगड़ घाम बा, एकदम जान ल जीव खराब होई गया। हम अपने पतोह के बहुत मयाई थे, एक जान ले। हमार पतोह कहे, "बाबू जा गैस सिलेंडर भराई के लई आवा।" ए बचुआ, अरे हाँ। हमार पकड़ लेता। अरे बचुआ, अचका पचका दिन, ये गैस सिलेंडर वो हमार पतोहिए कहे से जा लेके भराई लावा बाबू, ये ले जा बेटा। अरे, अरे, हमारा है। अरे तो का तो बुढ़ापा मनई ना जना तन थकाए रे, चल लाद ले बेटवा लेके पहुँचाई दे। अरे, भाड़ा, हमारा भाड़ा है, हाँ। बड़ा भाड़ा वाला बा बाटा पड़ोसी, हम कहे चली संतोष बाबा, वही पे लाद दे, चला जाब। तू रच ले, चला बेटवा। का ले ली? अरे गैस सिलेंडरवा और का कहत ही, कहे कुतुन्नी करत है। चल बचवा, चल तहूँ भराई ले, तोर भौजी बहुत खुश होई है। का हम भराई ले? अरे गैस सिलेंडरवा, तोर से कल समझ में ना, हम जात ही भैया, जा। अरे, दाल समझ आ रही कि हम जाए कैसे भरा दिया। हम तो आ ही गए। अब चली गई है, हम तो जाए कैसे भरा रही जल्दी से। सिलेंडर के चक्कर में हमहू चला जाए। अरे मेलू भैया, अरे भैया, तू तो बंद कइ दीन है, कहाँ गया भैया मेलू? दे दिया है ताला मार के, कनी कहाँ चला गएन, बुढ़ापा मनई के परेशान कइ देहन। अरे का बताई, केहू पकड़वइयो नाहीं भैया कि पकड़ लेतई, हमार दुकान एकदम कट गया। ए मेलू भैया, ए गैस सिलेंडर दे दे भैया। ए जब आवो तब सब दिन भाग रहत है। का हो हल्ला करे यहाँ? कब से ठोक दिया बता, गेटो तोड़वइया है का? अरे हमका भैया वो गैस सिलेंडर दे दे हम। हाँ, गेटवा ठोकत है, गैस नाहीं है, जा चला जा। अरे बचवा, हमार जात तुल करम होई जाए, हम बिना गैस सिलेंडर ले जाब ना। तो भाई, एक आध महीने में आए सिलेंडर सब लेके जाएगा। ना, चला जाए। आदत बहुत खराब है। जब सबके गैस सिलेंडर आए दुआरे दुआरे, गाड़ी तो बुक कई देबे, ओकर बाद कहबे गैस सिलेंडर ना आइबे। तो अब कहूँ हिस बुक कई दे होता, पहुँच गई होता, का करे के लिए चला आया? अरे बचवा, बकवास जिन कर, रच हमारे पकड़ लेता है। तोहार पकड़ ले, गैस ये पकड़ ले। अरे गैस यही बचवा, डाला एकदम कनवा कट गया है। अरे तो गैस ये भराई देबा तो हम गाड़ी बुक कई ले बचवा, भर देता चला जाए। बाद आए तब लेके आया। तब ले तो हमारा पतोह झुराई के लकड़ी होई जाए। तो का करी, जब वहाँ से आई न पावत, तो का करी जाए? एक हमार बेटवा है सार भस धुनब धुन, धुनब धुन, धुनब धुन लगाए रहा था। हमार पतोह ऐसे होई गई है, वही काम कूत कुल करत। हमका भैया दे दे, हाँ भैया, मिले ना? मिले ना, जब हइये नहीं तो देब कहाँ से? चलन ठीक है। जब आए तब हम फोन कर देब, जा। हमारे लगे? हाँ, हाँ। ठीक है। चली बचवा। हाँ, हाँ, लेके जा, हम भैया, नमस्कार। नमस्कार, जा। बताओ, हमार पतोह रिसियाई जाए, का बताई। एक जने के भाई हटाई, एक जने फिर आके पहुँच गया। ऊपर जिन चढ़ा यार, सिलेंडर ना आई। सिलेंडर नाहीं, जा, चला जा। अरे भाई, हमार भौजी करिए हो जाए भाई। अब करिए हो जात हईन कि गोर हो जात हईन, जब ऊपर से सिलेंडर ही नहीं आई पावत, तो हम करी का करी? हम तो ज्यादा है कि भले ही हो, भले हो। दादा तो कब्बे गए हैं, सिलेंडर धई के गए हैं, वैसे कब्बे चला गए हैं वो। चला भैया, ठीक है। अच्छा, हे, ये आ रहा है। लेबा सिलेंडर बा? हाँ भैया, हाँ। लेकिन पैसे एक्स्ट्रा लागे। हाँ, एक जो लागे दे दे। छह का उतारा तो पैसे एक्स्ट्रा लागे। लेकिन 500 रुपये एक्स्ट्रा ले, हाँ, तब हम गत्ते से देब। हाँ, हाँ, हाँ। हल्ला ना, हल्ला जिन की है? हल्ला है ये। ऊपर से, ऊपर लगे। नो! चलो, ठीक है। बस यही भैया। हाँ, हाँ, चला, हम लेके आवत है सिलेंडर। ला, सिलेंडर लेके जा। लेकिन हल्ला जिन की है, गत्ते से लेके चला जाए का। भाई उठा ले। हाँ, हम उठाई देते हैं, केहू से बताया जिन सिलेंडर बा। तब तक कही जे मिल पाई सिलेंडर भाई, जे पूछे। ठीक है। ठीक बा, जा। जा। यहाँ पर जैसे खाली खाली दिखाई दे, कोई दिखाई दे नहीं रहा है, ताला लगा हुआ है। अच्छा, यही आ रहा है। ए, हाँ साहब। सिलेंडर कहाँ से लेके आए बे? उधर तो ताला लटका है। साहब, यहीं से लेके आ रहे। क्या हुआ? सिलेंडर भरा है? नहीं साहब, खाली है। अरे खाली है, रख, रख, हम इसको चेक करें तो। लो साहब, देखो। खाली। खाली सिलेंडर? अभी साले ये तो भरा है। तहसील में हड़कंप मचा हुआ है। सिलेंडर पा रहे हो लेकिन फिर भी बता रहे हो खाली है, सिलेंडर नहीं पा रहे हैं, खाली है, पा नहीं रहे हैं, ताला बंद है। सिलेंडर कहाँ पाया तुमने? ये साहब, खाली घर साहब, भरा है। तुम सारे झूठ बोल रहे हो सारे। सिलेंडर कहाँ पाए तुम? बता, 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 सिलेंडर तुम कहाँ पाए? अरे साहब, वो हम गए। हाँ, हाँ, हाँ। झूठ मत बोलना। हाँ, बोलो। तुम्हें कोई ब्लैक दिया है या तो मतलब कि वो कनेक्शन है तुम्हारा? नहीं है, हमारा ब्लैक दिया है। कितने में दिया? एक बार 15 दिया है। अच्छा, चल ठीक है, ले, लेके जा, लेकिन किसी से बोलना मत, हम अभी जांच करते हैं इस साले को। ठीक है। ठीक है? ठीक है। साले हरामखोर ब्लैक कर रहे हैं। अब लग रहे भाई, नहीं, खाना बनाई, अब तो पानी यही। क्या पहले ये? कैसे बचवा? हाँ दादा। कहाँ घर है? गैस सिलेंडर लाद के लाया, का अब लेके हम गैस भरा वही ना जाब ना। अरे दादा, हम सोचे हम हो भाई ले, हाँ। जब हम कहे हमरे काने पे इतना लदर, हम कहे बेटवा चल रच्चे पहुँचाए दे एजेंसी है, तोरे समझ में ना आए। अरे दादा। गैस सिलेंडर ले चला के दे है से। दादा, वही के भात रहा, वहीं से अच्छा। लेके आए हैं, वहीं से। तो ससुर, हमहू को बताए होता, हमहू, हम तो गए, हम हमार पड़ोसी हैं सारे, हमहू को ले चल गए, गया सारा हूँ चला गया ना। हम कहे, दादा, आप जरा कर ले, और कुछ नहीं चाहिए, कहाँ भात है? अरे, तो हमार जानता बुढ़ापा में नहीं, यही कि तोहरे नहीं समझ में होत रह गया, गैस सिलेंडर ले ले, हमका बता मिलत बा ना? हाँ, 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 हाँ। जात ही सरऊ का मारब, सरऊ के बेड़ होई गई है। ओए माँ। 10-12 सिलेंडर बेच दिया रे, ब्लैक हुआ, ये आते निकाल सिलेंडर, ये एक और बचा, बस ये निकल गया, हो गया तुम्हारी छुट्टी। का बता दे? का बचवा, हमका कहा कि जा, चला जा, एक महीना बाद देखा तो हमारे पड़ोसी के दे दे, हाँ, गैस सिलेंडर। सिलेंडर वही नहीं आई रहा, तो दे कहाँ से? तू सहे के जानी तो कितना तू सहे बेवकूफ बनावत, बतावा, एक बुढ़ापा के तुम्हारा परेशान कई के दे दिया। झूठा ही वो अंता इसलाई के यहीं सिलेंडर वही बनाई आई बे। अरे हम देखे गाड़ी पे लादे रहा वो गैस सिलेंडर, हमका गैस सिलेंडर तो नहीं, हम आपन ही जीव दे दे, ये का जान लिया। अरे जाता घरे ही, यही सिलेंडर फिलेंडर ना आई, आई बे कहे कि एक महीने बाद गाड़ी आए, गाड़ी आई नहीं, आई तो कहाँ से मिल गई सिलेंडर? तुम्हार पतोह लकत हो, ए बाबू लइके आए नहीं गैस सिलेंडर, वो का दे दिया, हमका नहीं देते हैं। हम जान ला FIR कई देब, जान ला तू जेल जाबे, का जान लिया तू। जा, जा FIR कई दे, चाहे जवन कई दे, जा। सिलेंडर वही नहीं आई, बस हम कही दे, गाड़ी नहीं आई पाए तो देब कहाँ से तोहका? तो कैसे के जाने दे कितना ब्लैक करते हैं, हम कुल जानत ही कितना ब्लैक करते हैं। हाँ, जा, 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 बताइए, हम जा। जाते FIR कर देबे, सिलेंडर हो जावे तब पता लागे तो कैसे के। जा कही आवे, सिलेंडर नहीं आई, नहीं आवे। का बच्चवा, का हुआ है? बा मिलत बा का? लेबा सिलेंडर बा? हाँ, लेबई। लेकिन हल्ला जिन किहे। बतावा। एक है बा। हाँ। तो का हम, लेकिन एक्स्ट्रा पैसा लागे तब देब। देख भाई, हमरे पैसा नाहीं बा, हमार बेटवा नालायक है, हम पैसा नाहीं ने। तब ना पाउबे। ये पैसा देबे तो देब, नाहीं तो ना दे पाउबे। तब भाई कहे तो कैसे कि तुसे बहुत खोई यहाँ। दिन में बेच बेच जाबा ठेका पे दारू पीबे, बुढ़ापा कैसे कितने में देबे बचबे बताओ। 1500 रुपये लागे, यानी 1000 के सिलेंडर है, 500 रुपये एक्स्ट्रा लेबे। चला जाए धाम चलते ही अपने दुल्हनिया से मांगब पैसा दे दे थोड़ा बहुत, हम कह दे हमार दुल्हन बहुत खुश होए, बाबू गैस सिलेंडर लेके आ गए, दे दे बचवा। नहीं पहुँचाए दे बचवा, पहुँचाए दे। पैसवा दे। पैसवा चल घर आ दे। नहीं, नहीं, तब ना जाब घरे। चलो भैया, दे दे। नहीं, घरे वाली नहीं होती ही, पैसा ले आवे। अपने पतोहिया से देवाओ, जान ला। पतोहिया से जिन देवावा, पैसा ले आवा, जा मांग के पतोहिया से अपने। चला बचवा, हमारा क्या करा, जाला बुढ़ापा में नहीं मर जा भाई, भैया, चला। हम सब ठेका ले है यही। 1600 रुपया दे दे, 100। हम 1 रुपया नहीं, 1600 ना, हमका 1500 दे, लेकिन जा पहले घरे से पैसा लेके आवा, तब बताई, जा। जब ले तू से बुढ़ापा के मार न लेबे, बतावा। आ चल ले। चला ले यहीं, भैया। चला यहीं, पता न कहाँ से बिना पैसा ले। ना भैया, ना चल पहुँचाई दे। हम पहुँचाऊ ना, हम यहीं लाद देते ही ले चला जाए। नहीं हमारे भैया, हम खड़ा न होई पाउब। तब जा गाड़ी का खेर लिया, वो अच्छा, जाता ही, जाता ही बचवा। हाँ, अच्छा, हे दादा, रुका हला, हियाँ अब हम थोड़ी दूर पहुँचवाई देता ही, ओकरे बाद लेके चला जाए। ला, पकड़ा। मगर हुआँ ऊँच खाल रहा, पता लागे कतहूँ हम लुढ़क जाए तो हमारा रे भगवान हो। चला, चला। बस बचवा, रच टिकाए रहे, थोड़ी देर हाँ जाए, गाड़ी वाड़ी मिल जाए। हाँ, चला, चला। ठीक है, हाँ बचवा। चला, चला। अरे जान ले, हमार पतोह देखे ना तो एकदम खुशी हो ही जाए। अरे, ई दिन देखै के मर्दबा, बतावा, बतावा, केतना गैस सिलेंडर से हरामीपन करत हन, बेच लेत हन, कहत हन, गाँव का पैसे में गैस सिलेंडर ही खतम होइ गया है। चल, हमार पतोह खुश होए, इतना ही बहुत है। भाग जाई हाली हाली, नहीं तो जे कौनो देखे ना। ए बुड्ढे, ए। हाँ। ये कहाँ सिलेंडर लेके? अरे साहेब, गैस सिलेंडर। कहाँ से पाए तुमने? अरे साहेब, का बताई, छूछा ही लेके जाता ही, गैस सिलेंडर एजेंसी में नाहीं रहा। वो देखे इसको। अरे साहेब, कुछ नाहीं ना। अरे अरे साहेब, अरे साहेब, कान कट गया। सामने। सही सही बता, अगर झूठ बोलोगे ना बुड्ढा, तो बहुत मारेंगे। साहेब, अब झूठे आपसे न बोलब, 1500 रुपया के देहेन है, कहे चलो पहुँचाई दे कुछ दूरी, तो ये 100 रुपया और लेहेन तब देहेन है। 1600 रुपए में, मतलब 1600 रुपए में तुम्हें सिलेंडर मिला? मिला साहेब, बहुत चिरौरी कीन या बुढ़ापा का कब समझाए, मगर समझ में नहीं। साहेब, चलो हम उनका देखावत है, वहीं बैठे हैं। कौन दीवार? हाँ, अभी है मौके पे? हाँ, लाल लाल बंडी पहिरे बा साहेब, चुप्पे चुप्पे देत बा। अच्छा, चलो, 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 चलो। बंद कर दो बस साहेब। आओ, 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 सारे सूर कर में। ए, इधर, इधर आओ, इधर आओ। क्या हुआ? रुपया के गैस हमका 1600 रुपया के देन, बतावा, सूर करम ये बच पाई है। क्यों बे साले, ब्लैक करता सिलेंडर? सिलेंडर चुप्पे से गैस सिलेंडर ब्लैक कर रहे हो, जनता त्राहि त्राहि मान रही, गैस सिलेंडर नहीं मिल रहा है, जनता में कितना कितना अफवाह उड़ रही है, तुम साले ब्लैक कर रहे हो मौका पाकर, क्यों ऐसा कर रहे हो? साहेब, ऐसा गहन मोटाई, पूरा फ्री में, वही महीना पूरा फ्री रहा। हाँ, हाँ। मगर साहेब, कुल गैस सिलेंडर बेच के ब्लैक बेचत हैं साहेब। तुम लोग साले एक जेल ले जा साहेब, डंडवा ले लो, डंडवा से मारे। तुम लोग साले गाँव के पैसा साले लूट रहे हैं। तुम लोग लूट रहे हो, गरीबों को सता रहे हो। नहीं साहेब। लेकिन कौन होई जाए? बताओ, हाँ।